आई गई योगी की सरकार, सास तेरी अब ना सुनूंगी। आई गई योगी की सरकार, सास तेरी अब ना सुनूंगी। ब्याह के आई तूने चकिया चलवाई, ब्याह के आई तूने चकिया चलवाई। चकिया चलवाया तूने मक्का पिसवाया। अब तो गली गली चक्की चले, सास तेरी अब नाही सुनूंगी। आई गई मोदी की सरकार, सास तेरी अब नाही सुनूंगी। ब्याह के आए तूने कुआं भरवाई, कुआं भरवाए तूने कलसी भरवाई। अब हर घर में समर लगे, सास तेरी अब नाही सुनूंगी। आई गए योगी जी सरकार, सास तेरी अब नाही सुनूंगी। ब्याह के आए तूने चूल्हा पे रोटी बनवाई, रोटी बनवाई तूने चूल्हा पे रोटी बनवाई। अब हर घर घर में गैस जले, सास तेरी अब नाही सुनूंगी। आई गई योगी की सरकार, सास तेरी अब ना सुनूंगी। ब्याह के आई तूने लेह लोटा भगवाया, लेह लोटा भगवाया हो, लेह लोटा भगवाया। अब हर घर में शौचालय बनेंगे, सास तेरी अब नाही सुनूंगी। आई गई मोदी की सरकार, सास तेरी अब नाही सुनूंगी। अब इलेक्शन आवे मोदी को, आवे मोदी को, आवे मोदी को। मैं तो कमल पे मोहर लगाऊंगी, सास तेरी अब नाही सुनूंगी। आई गई योगी की सरकार, सास तेरी अब नाही सुनूंगी। आई गई मोदी की सरकार, सास तेरी अब ना सुनूंगी। अख बिगनो भकरा काटो, तोहरे कहे का मतलब है? हम तुहे परेशान करी थे, प्रताड़ित करी थे? ई कुल तो कौन गाना गावा तू ई कुल? माने हम तुसे ई कुल काम करवाए हैं? का तू झूठ ऊठ दीदी बहनी भैया बाबू लोग के बतावे थी ई कुल? गाना गाए गाए के उहो? का तू साबित करे चाहत हू? हम तुहे परेशान करी था, अत्याचार करी था तोहरे ऊपर? देखो मम्मी जी, मैंने तो आपको बोला ही नहीं है कि आप मुझे परेशान करती हो, प्रताड़ित करती हो। मैं तो सिर्फ गाना गा रही थी कि पहले के जमाने में बहुओं को कैसे सताते थे लोग, लेकिन अब सता कर दिखाएं। अब तो मोदी की सरकार आ गई है, अब कैसे सताएंगे लोग? योगी की सरकार आ गई है, तो अब ऐसा अत्याचार नहीं कर सकते हैं उनके साथ। पहले के जमाने में कैसे कैसे दिन थे, जो पता नहीं कैसे कैसे काम करते थे, करवाते थे अपनी बहुओं से। अब देखो योगी मोदी की सरकार हो गई है, अब देखो हर घर में गैस हो गया है। पहले के जमाने में था वही चूल्हे पर खाना बनाते थे लोग, किसी के घर में गैस चूल्हा ही नहीं था, लेकिन अब घर घर में गैस चूल्हा आ गया है, सबके घर में गैस चूल्हा है। तो मैं वही सब गा रही थी मम्मी जी, मैंने तो आपको कुछ बोला ही नहीं है जो आप अपने ऊपर सब ले रही हो। काहे झूठ बोला तू भला भय नहीं ते? मैंने कहा थू सास तेरी अब नाही सुनूंगी। तो के हो सास? हम ही तो होई तोहार सास। सुनो चाहे वो माई भक्खरे में जाओ। का तू सुनत हो हमार? कुछ नहीं सुनत हो। लेकिन हमें कुछ सुनावे कोशिश ना करे तू। हम नाई केहू परेशान करी थे। हम अपने काम से काम रखी था, अपने मतलब से मतलब रखी था। हम केहू प्रताड़ित और परेशान नहीं करीला, अत्याचार। ओहो मम्मी जी, आप तो बात का बतंगड़ बना देती हैं। मैंने बोला है ना आपसे कि मैं आपको कुछ नहीं बोल रही थी, बस योगी और मोदी जी का गाना था, जो जो अच्छा काम किए हैं भैया बाबू बहनी दीदी काकी लोग को, वही बता रही थी, समझा रही थी। मेरे कहने का मतलब गलत नहीं था आपको कुछ। भैया बाबू बहनी दीदी काकी लोग को मैं बोल देती हूँ कि मेरी सासू मम्मी बहुत अच्छी हैं, मुझे परेशान तो बिल्कुल नहीं करती हैं। बस खुश हो गई? अरे पतोहा रानी, तुहे नाई पता है कि हमरे यूट्यूबवा में का जलवा बाटे। सब हमें बहुत अच्छा से प्यार करत हैं, मानत जानत हैं। अब तू इशारा से हमें यह कहा छियो, तो भैया बाबू दीदी काकी बहनी लोग यह ना समझिहैं कि बात इतना बोलत ही, भाषण इतना दियत ही, और घर में पतोह परेशान करत ही, प्रताड़ित करत ही। तो उहे हमें टेंशन लाग रहा। हम तुहा कहाँ परेशान करे थे, बताओ तनी, कहाँ करे थे? कहीं परेशान करे हम? तू आए रहू जब तो तोहरे पास कोनो ढंग गुण रहा? कितना अच्छा समझाए रहन, सिखाए रहन। तोहर महतारी तुहा कोनो ढंग गुण ना सिखा रहे, लेकिन हम ही तो सिखाए रहन कुल। बताओ, झूठ कही था कि सच कही था हम? हाँ, हाँ मम्मी जी, ये बात तो सच कह रही हो। मुझे ना उठने का तमीज था, ना बैठने का तमीज था, कुछ भी नहीं आता था मुझे। मुझे चाय भी बनाना नहीं आता था, लेकिन आप जैसी सास सबको मिले। आप बहुत अच्छी हो। मम्मी जी, आपको इस गाने से कुछ तकलीफ हुई हो तो आप मुझे माफ कर दो। बस मैं भैया, बाबू, दीदी, काकी लोग को सुनाना चाहती थी कि योगी और मोदी ने क्या क्या अच्छा काम किया है, और कुछ भी नहीं मम्मी जी।